यार, ये ठंडिया में कर महतारी चो लंड नहीं कमाई उमाई पैसा, खाली जा डुमरियागंज जाओ रो, बियावा दो रो, बयारा दो रो, 1 रुपया कमाई उमाई तो है नहीं। जाओ यहाँ इतना परेशानी, पैसा कितना काम है भाई, हम का करी, परेशान हो गए। ए पप्पा, 2 रुपया दे दियो। अब ये बीचों में 2 रुपया मांगत ही, पढ़े गए रही मादर चोद, पढ़े वढ़े जाओ, रुपया जब भाग गए बहुत मारब। दिमाग वैसे खराब है साला, 2 रुपया दे दियो, 3 रुपया दे दियो, जाई थे देखी थे चलाई थे, के जाने कुछ 100-50 हो ही जाए, कुछ दाल तरकारी रस्तों का ही जाए, लेकिन फिर सोची थे नाई जा मेहनत मजूरी के लिए तो हमको नाई चलते ही दिमाग ए पप्पा, पैसा दियो मर्दे साहब। अभी वहीं आए रही मांगे, अभी यहीं आए रही मर्दे धसामी पैसा, हले 2 रुपया लियो, जाओ चाय पानी पी लियो, स्कूल चला जाओ। हाँ। अरे 2 रुपया में हमार लंड होई? कुल 2 करे बहाना, बीड़ी फूकत ही, सिगरेट फूकत ही, और तू हमें 2 रुपया आए हो दिए, हम पाता फूकी था, कोड़े का। तब तू सरऊ स्कूलों में पढ़े जात हो कि 2 रुपया, जात हो पढ़े वाले सरऊ जात हो कि आज से पढ़ाई वढ़ाई बंद कर दे, हम मूत का मार भैया लड़वा ले लियो हमार सरऊ नहीं अरे का। लंड पकड़ आपन 2 रुपया। अरे सारे ही कालिया पकड़ ली। अरे छुआ रे, छुआ। छोड़ सारे, छोड़। नमाज छोड़, छोड़, छोड़। आ बिटिया से क्या बहनी बचाओ। अरे, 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 ना लगा। वो बेटवा हमार रहता के हो रे? वो हमार बेटवा हले, और पैसा ले जा। दिमाग खराब, बिटिया हो के बिटिया घर रहा लिया। जाओ।